अरे छोड़ दे रे मोटकी, छोड़ दे, नाहीं तो मरि जाबे हम। तै बलवा नचावत है, अब्बा कहूँ हथवा से छूटि गए तो ई जान लियो कि गर्दनवा पार कई जाई, मरी जाब हम। छोड़ दे हम्मै। नाही बड़की जिज्जी, छोड़ेउ ना अन्हर कत्तई। यन्ने एतना समझावत समझावत थकी जात हिउ तू। हमरे लोग सुनत सुनत थकी जावा जात है, लेकिन ये कब्बो तुमसे झूठ बोलब छोड़त नाई है, और न ये आपन आदत सुधारत है। हाँ बड़की जिज्जी, सही कहती बा दखिनहिया। इनके जगहिया पे कउनो और मर्द होत त एतना मारपीट खाए के बदियम कब के सुधरि जात। अपने घर परिवार में रहत, 2-4 रुपया कमात धमात, आपन काम काज करत। लेकिन इनके यस मर्द का जतने मारो उतने सही रहिहैं। ये हिकना होइ गए हैं, हिकना। मार खात खात ये सुधरिहैं? अरे तोहरे सब बोलबू काहे नाई? तोहरे सब तो मने मन मा हमसे जरबई करत हिउ कि हमरे जेठवा मरि जाए, हमरे मर्दन के राज होइ जाए घर मा। अरे जब तक जेठवा जिंदा है तब तक तोहरे सबके घरा में तीन हिस्सा है। यही के नाते चाहत हो तोहरे सब कि मोटकी खाते हमार कत्ल होइ जाए, मोटकी जेल में बंद होइ जाए और हम चला जाई स्वर्ग में, तोहरे सबका कुल हिस्सा होइ जाए यही के नाते। अरे तोहरे सबका हम कुल चलकिया बूझित है। अरे मोटकी, तै हमार बतिया सुन, तै विधवा होइ जाबे, तै छोड़ दे हम्मा, हम्मा उतार निचवा पेड़वा पर से, हम्मा चक्कर आवत है, लागत है कुल दुनियावा उल्टा घूमत है, पेड़वा वेड़वा नाचत है। अब भलवा नचाइब बंद कई दे, मर जाबे अगर लाग जाई हमरे। तू मर जाबो तो मरी जाओ, तोहरे यस मर्द हमें नाई चाही, तोहरे यस हिकना मनई नाई चाही। तू मर जाओ, हम विधवा होइ जाब तो होइ जाब, हमें कउनो गम नाई है, जानि गयो। मरो तू मरो, ये भलवा भाग मारी था, आज तू मरो। का रे मोटका, ई मेर कही जात है, पति परमेश्वर हुआ था परमेश्वर। ऐसे केउ पति के अपने मारत है? पेड़े में उल्टा लटकाए दिए है, ओकरे आगे भाला लेके नचावत हियो। राम न करे कि भाला तोहरे हाथे छूटि गए, जान लियो तुरंते 1 सेकंड के देरी नाई लागी, बनवारी के आर पार भाला निकरि जाई। अरे बेचारा, एक तो सिंगल पसलिंग मनई, राम न करे कहूँ ऐसन घटना होई गए, तो ई जान लियो तोहरे पछताए दिन नाई वराई मोटका। छोड़ो पहिले भाला नचाइब, छोड़ो, भाला नचाइब बंद करो पहिले तू। घर मा थोड़ थान मनमुटाव होबे करत है, तो ऐसे केउ थोड़े अपने मर्द से लड़त है। एकदम मर्द मरनी ना बन जाओ। बनवारी तो आपन नउआ गन्हवाए है, तू ना आपन नउआ गन्हवाई लियो। रोको पहिले भाला रोको, बताओ का भय, आखिर का बात है? देख लियो, सुन लियो तू, यन्ने हम केतना दाई माफ कई दिहन, केतना गलती हम इनका अनदेखा कई दिहन, लेकिन अब बस बहुत होई गए। अब बिल्कुल बर्दाश्त नाई करिहैं मोटका। ऐसो पति केहू खोत है? पति परमेश्वर तब कहा जात है जब पति परमेश्वर वाला काम करें। जब राक्षस वाला काम करिहैं तो परमेश्वर नाई कहा जइहैं, तब राक्षस माना जइहैं, तब राक्षस। राक्षस का संहार करे में कउनो दिक्कत नाई है। राक्षस का संहार कई के धरती का उद्धार हुअत है। हमू आज साक्षात जगदम्बा के रूप धारण करब, के ऊपर काल बन के मंडराइत है। जाओ यहाँ से चला जाओ, ना यही भाला से तुहू कुड़ाई देबे। बहुत तू बचाई लियो इन्हें अब तक। अरे काका, हम्मा तू बचाई लियो कउनो मेर। देखत हौ जगदम्बा माई सवार होई गई हैं आज। हम्मा बिना मारे छोड़ी नाई, बचाई लियो काका, कउनो मेर बचाई लियो। वह नास भए नहीं के बनवारी, दोखी अपलच्छी, चुप रहो नास भए। तू ही कुछ काम गलत किए होबो, तबे आज मोटका तोहरे ऊपर नाराज है इतना। बताओ काव किए हो? अरे काका, हम कुछु नाई किहन है, हम कुछु नाई किहन है, खाली हम वही खेतवा में गए रहन है अपने पच्छू वाले, जहाँ मड़हवा बा, जहाँ इंजनवा बाय, तो वहीं बैठा रहन, तो वहीं चनफुलरा आई गई, तो ऐसे हाल चाल पूछे लागेन वनसे। तब तक तो ये फाट परी। यनका जौन दुई ठो ई जसूसवे हई, पता नाई काव काव भड़काई दिही हमरे खिलाफ। बस करो, बस करो, यहमें साफ साफ तोहार गलती पता लागत है। तुहें इतना हम समझाइत है, ऐसा न करो मोटका के साथे, लेकिन तोहार दिमाग नाई काम करत है। अब हम तोरे सामने हाथ जोड़ित है, हमें माफ करो, तोरे नाते हम आपन जान नाई गंवाइब। अब बोलो तू, जो तुहें जे बचावत रहा तेऊ भाग गए ऐसे। अब तू बचबो कैसे, ई बताओ? ई भलवा तोरे अखिया से आर पार कई दी, काना बना के तुहें बैठाई दी? गलती आपन सुधरबो कि नाई सुधरबो? तू बस हमें इतना बता दो, काहे हमार जान खाए डारत हो? तू चाहत हो मर जाई और आए परी? अरे नाही मोटका, ऐसन ना कहो, ऐसन ना कहो। तू मरि जाबू तो हम बिलाई जाब। बस इहे हमार आखिरी गलती रहा, छोड़ दियो, छोड़ दियो, अब ऐसन कहियो गलती नाई हुई। देख लियो, देख लियो बाबू भैया सब लोग, तोरे सब देख लियो, ये हरदम इहे गलती करत हैं, हरदम इन्हें माफ करीत है। ई गलती इनके आखिरी गलती हुए। एकरे बाद जो ये गलती करिहें कि तो ये रहिहें कि तो हम रहब।